लड़का तो मेहर बसुआ है, यही है। ई छोटका और सड़ुआइन के चक्कर में पड़ गया बा। बड़ा मोटरसाइकिल कुछ सामान लागत ना। अरे दुल्हनी के साड़ी चाही, एक आखे गहना गिठी देबे। अब बनारसी साड़ी देबा एक आखे ना। हाँ, तो बियाह में हम चल देब। और का, तो पहले सामान में खरीदवा दे तो चले। पहले सामान वामान देबा कि? अच्छा, मिठाई मांग दे। और का? कौन वाली मिठाई खाई? अच्छा, मिठाइया चलबा तब वहाँ पता चली ना कौन वाला खाबा। पहले अरे यार, तू मिठाई छोड़ता, पहले उनका काम, पैसा देता निकाल के, तब देबा निकाल के। पैसवा दे ना, छोटा, कई मिठाई हम खाई लेबू। अरे यार, मिठाई ठीक है, तू ये वही आप काम, डबल काम से दिए जाए तू। बिना खा लगा, इन्हें की बेइज्जती हो कहीं यार। मगर मतलब छेना वाली है, कई खाई ले मतलब। जय धोआ मांगे खाए भैया, ए भैया। अरे वो छेनवा के डब्बा में बैठ गया, खा। बिगड़ नहीं है? डब्बा में बैठ गया। छेना के डब्बा में बैठ गया। तो तुम बिगड़ नहीं? ना। डब्बा में बैठ गया बस। डब्बा में बैठ के अंदर अंदर जितना खवाई खा लिया, तब कुछ बाहर निकला। हाँ। अच्छा भौजी, कहाँ बहन को देख लेंगे आप? का देखे लगे, ढक्कन ऊपर से बंद कर दिया, अंदर खात रहे। अच्छा, उनके कह दूँ ना, वही दिन हम खूब रसगुल्ला खा लेंगे। अब रसगुल्ला बतावत है, मतलब शरीर ना देखे, बीमार हो जाए, के दवाई कराए? भौजी बा ना? भौजी बात, भौजी पैसे सामान ले, तुम्हें दवाई कराई। जौन पैसवा 15,000 बा, का कुल साड़ी ले ली? और का, उ तो पता ना चली कहाँ गए। लेबे साड़ी लेवे का, एक हमें लेवे का, झुमका लेवे की है। झुमकवा भरे तुम आए बैठे, बस सोना जौन एक उधार करब। उधार। तब जाके हमें झुमका 15,000 का होई महंगाई में? अच्छा ठीक बा, हम मिठाई लालच में ए, कुल दवाई एक काम करो, एक जाए लगू ना, लिया जाए लगी थोड़े ना, नहीं तो बाजार में कोनो नदी के बाजार में सिकरारा कतौ बा, नदी के एगो पड़े ने। हाँ। जाए के उनके 2 किलो खिया पड़े, खिचड़ी में खिया दो। नहीं, हम सिकरारा वाले बाजार में ना खाबे, हम भौजी में ये खाबे। हम बतिया लेत है, तोहें डायरेक्ट पहले चले तू, जहाँ छेना के डब्बा रहे, वहीं पहले तोहें बंद कर दे। बंद करके हम हाल चाल करत रहे, तब से तू अंदर खात रहे, खा लिए, तब बताए, तब बाहर निकले। पता चला। लड़का तो मेहर बसुआ है, यही है। ई छोटका और सड़ुआइन के चक्कर में पड़ गया, हम का करी? देख ले भौजी, देख तो हम गौर नहीं करने। अब तू समझा, तोहार माई समझा, हमार भाई माई ये कहाँ कहा था? अब मैं कुछ दिन गबन के फिर पीछे पड़ गए। तो तोहार कमैया का होता? अब बताओ। जब तो तू अपन कमाई देवा बेटवा, तो बड़का खेतियारी ना दे, कुल तोहरे के नामे लिख देबे, नेबुए नून कर माई बाबू यही चपिही। तू आ पैसा दे तो बवाल होता ही, घंटा से पैसा ना दिला है। सुना, माई सुने, माई सुने बात, सुने ना? अब बहिनी जा तू अपन हक हिस्सा सब जने ले जा, हमार भैया जौन हमार सैया जी भेजे हैं दुबई से, वो हमार दा, हमें जाए को नहीं रे। ऐसन करा, ये बात हम दे देते हैं तोरा सैया जी के। अब तू ऐसन करा ना, सैया जी के साथ चली जाए हूँ, पूरा अपने ही लोग कमाए। खाता में डाल, खाता में ले लो। का राजू, का एका बात करते हैं? ऐसे दुश्मन घरे खाइन। अपन सैया कहते हैं, मतलब, मार बड़ा भाई न होई। नहीं, मतलब, हम कुछ, मतलब, नून नहीं भैया एकदम। कौन मतलब नहीं? चला, तोहो फोन कर दिया ना, सब दाई खरीदे बाटे, 5000 रुपये दे। ठीक बा, हमको कुछ अब ये देखी, यही है ना, हम खाता खोलवाई के रहा। अब तोहरे खाता में हम पैसा वही ना ला, दे। अब देख, होई कि तोहरे मन के होई गया, खुश होई गया। अरे, अब वैसे तो अब का खजुआवत है, दिक्कत है का? का बताई देबा राजू, समझत ना है, अब चालाक हो गई। चला, देखा, लेकिन गलत ठीक हुआ। बाबूजी, हम ये पेट खा ले भाई। हाँ, का खाई भाई, जितना खाया, जितना तो उसे खवाई, पेट फाड़ के ऑपरेशन का एक डाल लिए पेट में, वाह। का करबे? और सुन बा। तो मर जाबे हम। अरे यार। ऑपरेशन का एक डाल के फिर ऊपर सिलाई मार लिए ना। सुई डोरो ले चल। हाँ, हाँ, ले चल। हाँ, तुम बाहर ले, उन सिलाई मार ले। तब अरे, अब ये एक ध्यान, जब नहीं, थोड़े ध्यान दे रहे हो, जब नहीं ले जाओ तो। ये बहुत इनका लालच देखते ही हो। हाँ, देखा था ये। ये हमरा छोटी बहन के चक्कर में हमेशा रहना है, 24 घंटा फोन बतिया। ध्यान दे रहू। अब मतलब आप लोग भौजी रे, तुम्हें काहे लागा? का कही यार, तोहार लालच वाली हाल बा जा, तू छोले चक्कर पर है। काम तो छेना खाए जाबे ना, छेना खाए के बाद समोसा, अच्छा, छोलो मिलबे करे, मिलबे करे, मिले ना मिले? मिलबे करे। दू चार धुना घूम मार दी। हाँ, तू मारा ठीक बाटे, पहले तैयार कर। अरे पेटवे लग जाबे कि हौदी हौदी बांध के लग जाबे? अरे पेटवे जा, खाओ, दे, दे, ये देख ले। अरे नहीं, अब जब पहुँचे भैया, दे, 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 इन्हीं से लगा मांगे। अरे ठीक, हम जाते हैं वहाँ सिकरारा वाले बजरिए में। बैंक में देख लेबे, जो पैसा आए हो निकाल लेते। ई ना, देखा जिन। नहीं चला, हमार खरीदारी करवाए दे ना। सामान खरीदवाई करवाई दे, दिया पैसा रखे ना एटीएम कार्डवा। तो कितना कहीं चलबे, गाड़ियों तो ना आए भैया, लगते लगे हन वही ने। पैदल ही चला जाता ना रे। रिजर्व गाड़ी कहले बा, जब पैदल कहाँ निकलते हैं? अरे, जब गाड़ी जब नहीं रह जाही तब ना, अबे तो सुधरा लिया जाही। चला जाही अपन। चला तो पैदल ही चला। ठीक बाटे, तब तू तैयार होत रहा ना, घर में जाके, हम जाती क्यों गाड़ी मांग लेबे, दू चक्का ही है। पीछे बैठा ले शुरू में। आ, सुनो, ज्यादा दिन तक रहू जिन ना, तो आप शादी भी हो, बिटिया कार्यक्रम, चौथ वाला जो होत है, कुल हो जाए जिसे ना, तो चल जाओ। सोचे रहे जाबे एक महीना रहबे, तो इतना जल्दी आवा। ये खनवा के बनाए? माई भाई बाटी में, अब आखिर लीटा चला हूँ, अपने हाथ जरवाई हूँ। अच्छा, वही लायक वो हइये हैं। हाँ, जर दिया। वही लायक है, जरा ही लायक। अरे तो भगबू तो है, सेवा तो है करे पड़े, तो समझ में होगा। सेवा करा तुम्हें मैं जहरे नहीं देगी। अरे मोरी माई, अच्छा, बाप रे। एक महीना रहबू? हाँ, सोचा तो था हम एक महीना रहबे भैया। चुप रहा यार, खेतवा के जोते, हमसे छोट हम करब। तो बड़ा मतलब एक महीना नहीं हम ना रह सकी। अरे यार, का नहीं है, तोहार थोड़ी आओ, का खटुआ नहीं। चला, हमें छोड़ के छेना बैठ के जौन रही तो खाए के चली आए। वहाँ जिन दोनों जने मतलब चला काम में चले हैं, मतलब खेत बाड़ी करी। अरे यार, का सोचे नहीं है, रोक मनइया करे। हाँ? कहीं एकदम बेकार है, कौन घरे कहीं है, ललतिया है, इनका जाता ना एक महीना। लड़की की यार, नैहर होता है, एक महीना रहे, 2 महीना रहे, कोई इज्जत बढ़ते है। और तोहार? चलो, ठीक है। मतलब, जितना भौजी, उतना तू दूर आवे। हम वही सोचत रहे। भाई, ये दिमाग को तोहार पढ़े लिखे का भले काम ना करते, एक काम करा। तोहार भैया काले रहलेन कि लिया के जाओ, छोड़ के चला आई है घरे तो। छोड़ चला है, ठीक बा? ठीक बा। वहाँ जाए के वहाँ सढ़ुआइन जिन पटावे लगी है। आदत तोहार बहुत सुनी यार, झीना बहुत एक जगह ऊपर आते का, तो ही सुने रहे लफड़ा। तू काटे रहा करा, मान सम्मान जो रहा। ठीक बा भाई, कतनो जाओ करम ना, हाँ। मुड़वा में टोपी लगाई जाओ करम। टोपी का करे लगाई? टोपी का करे लगाई बे? हेलमेट लगाई चलल करा, मुँहवे न देखाए, शीशा बंद कर लेवा करा, अंदर ही रहा करा। हेलमेट लगा भाई, जरूरी बा, हेलमेट लगाई चलबा, जान ला। जिंदगी बची रहे, जिंदगी अनमोल बात है, वीडियो ऐसे देखत रहा। समनवा का बतावता है, सब जानता है, हेलमेट लगाई चला थे ना सबे। अरे जनते नाई, तू कहा था वैसे जाते, जे न, बहुत जने भाई ये ना जनते, बहुत जने पुलिस के डर लगावत हैं। भाई ये पुलिस के डर ना लगावे के बाटे, अपने सुरक्षा नाते लगावे के बाटे। जा, जा उठा दुनू, जा तैयार किया। जा तैयार। जा मऊ। चलो ठीक, जाते हैं आराम से। तैयार से।